ए दुलहिन। का अम्मा, कुछ कहत हयू? ए छोटकौ बड़कौ, जल्दी से खनवा बनाए के तैयार होइ जाओ, बजरिया चले के बा दिया लावे। का हो अम्मा, बजरिया से खाली दिया लेबू, सजावट के लिए झालर ओलर ना लेबू? का होई नया झालर लइके? पुरनका झालर तो रखा बा। नाही अम्मा, अब की तो हम पुराना झालर लगावे नाई देब। हर साल उहे पुराना झालर लगावत हिउ, कउनो बत्ती जलत है, कउनो जलबे नाई करत है। पूरा दिवाली के सत्यानाश होइ जात है अम्मा। सब केहू हर साल दिवाली में अपने घर में नया नया झालर लगावत हिन, और हमरे लोग के देखो, एक्के झलरिया आज कई साल से लगाइत है, कउनो जरत है, कउनो नहिए जरत है। अब की बार नया झालर लइके अइबू अम्मा, पुरनका झालर तो हम लोग लगइबे नाई करिब। नाही नाही, नया झालर तो हम लेइब नाई, पुरनका झलरिया बा उहे जरावत जाइब। का हमरे पैसा के पेड़ बा कि हर सलिए नया झालर लेइब? एक तो वैसे केतना महंगाई बढ़ा बा, आ तोहरे लोग के एतना शौक चलान बा कि हर साल नया झलरिये चाही। जौन पुरनका झलरिया रखा बा, उ अबहिन बढ़िया बा, उहे जरावत जाइब। अगर एक आध ठी खराब होई त हम तो बनाई देब। बजरिया से कौन कौन सामान आई ओका हम बताइब, तोहरे लोग के नाई बतावे के बा। और कै साल पुरनका झलरिया जोड़ा तप्पी लगाए के चलैबू अम्मा? जब तक जोड़ा तप्पी लगाए के झलरिया तू बनैबू अम्मा, देखू देवलियो बीत जाई, उतारे के टाइम I जाई। जब कौनो शुभ काम करे जाओ, तब तोहने दूनो मिली टोकत है। कहियो तोहनेन के मुँहा से कौनो बढ़िया बात निकरा है कि अम्मा जौन करत हन, सहिए करत हन? खाली टांग अड़ावे में उस्ताद है उ। अरे अम्मा, जब तू सही बतिया करबू, तब ना तोहरे हाँ में हाँ हम लोग मिलाइब। तू तो हमेशा गलत बात करत हियो। तू का चाहत हो अम्मा? तू केतनो गलत बतिया कहबू, तोहरे हाँ में हाँ हम लोग मिलावत रहिब। अगर इमली के आम कहबू, तो हमहू का अमुए कहे के पड़ी। अइसन नाय होते अम्मा, अबहीं जमाना बदल चुका बा। दीदी ठीके कहत है अम्मा, जमाना बदल चुका बा। ई 2023 चलत बा। ज्यादा जबान लड़ावे चली हो तू दूनो जनी। पैसवा कहाँ से आई? तोहरे नैहरवा से आई? हमार दूनो बेटवे केतना मेहनत से कैसे कैसे कमाए के हमरे लगे पैसा भेजत हिन, उ तो हमही जानित है, तोहरे लोग का जनबू? तोहरे दूनो जनी त खाली उड़ावे में तेज है। आज हई चाही त बिहान हऊ चाही। पैसवा कहाँ से आई, ओकर कौनो चिंता नाय बा तोहरे लोग का। तो एकरे माने हम लोग तिहरवा नाय मनाइब? तोहरे लोग का तिहरवा मनावे के हम मना करत हई कि झलरिया लावे के मना करत हई? पुरनका झलरिया बा, बढ़िया बा, उहे लगाओ। का मनई हर साल नया झालर खरीदत है? एक बार खरीदत है, 10 साल चलत है। झलरिया अगर बढ़िया होते अम्मा, तो 10 साल का 20 साल तू चलौतू, लेकिन जब झलरिया बढ़िया नाय बा, तबे न कहत है नया झालर लेवे के। दिवाली में हर साल तू ऐसे ही करत हो अम्मा, जैसे झलरिया लगावत हो बिहान भर ऐसे उतार देत हो, काहे कि झलरिया तो जरबे नहीं करते। अच्छा ठीक बा, अब की दिवाली में झलरिया हम ना लगाइब, तू ही दूनो जनी मिलके लगाइब, देखी तो केतना जरत है। अब जाए के हमरे मन वाली बतिया किहू है अम्मा। अब की हम ऐसन जाए के झलरिया लेके आइब लगाइब ना कि पूरा गउँवा देखते रहिए। का रे छोटकी, सही कहत है कि ना कहत है? एकदम सही कहत है दीदी, एहमन कौनो दुई राय ना है। लाओ अम्मा, पैसवा देव। कैसन पैसा? झलरिया लावे के पैसा, और कैसन पैसा? अरे हम झलरिया लगावे के कहे है, लावे के ना कहे है। अब की देवलिया में तो झलरिया हम लोग लगाइब ना अम्मा, पैसवा देव, बजरिया से नया लेके आवत है। बड़ी चली हैं दूनो जनी मिलके झालर लावे, कहीं ठगाए वगाए जइहें तो हमार पैसो चला जाई। जात है बजरिया से हमही झालर लेके आइब। तनी बढ़िया झालर देख के लेके आयु अम्मा, सस्तउआ लेके नहीं आयु। का हो दीदी, अम्मा तो बजरिया चली गईन, खाली झलरिये लइहें, आ हम लोग तो भुलाए गए पड़कवा, कहे के पड़कवो लेते अइहें। पहिले देख छोटकी, जौन अम्मा झलरिया लावे गए हईन, बढ़िया लइहें, कहीं सस्तउआ झालर लेके न चली आवें। अम्मा के ऊपरा तो हमरे तनको ना भरोसा होत बा दीदी कि अम्मा बढ़िया झालर लेके अइहें। इतना दिन हमरे लोग के बियाहे के होए गए, जब से आए है उहे एक्के झलरिया हर साल देवलिया में देखित है। अरे घरा में केउ बाय हो, ए ललका दखिनहिया। अरे छोटकी, ई तो बड़की जिज्जी के आवाज है, ई कहाँ से आके टपक पड़ीन? एक तो वैसे ही हम लोग का दिमगवा खराब है, बुढ़न चौक ले गए, ऊपरा से यहू आ गए दिमगवा चाटे। ए ललका दखिनहिया। अरे बड़की जिज्जी, आओ, आओ, आओ। बस तुही के हम लोग अगोरत रहे हैं। आज कैसे यहरिया नवाई होई गए? अब का करी बहिनी, तोहरे लोग तो कहियो हमरे घर में अउतिउ ना, तो हम ही सोचे आज चली तनी देख आई दिवाली कैसन तैयारी करत है। अरे ललका बहिनी, ई कौन तोहार कायदा है हो? तोहरे दुआरी के आवत है, उ नीचे खड़ी रहत है, तू खटिया बैठी रहत हो। आओ भुइयाँ बैठ के बात करी। यह देख लेव दीदी, हम तो तुहसे अगवे कहे रहे कि बड़की जीजी आवत हिन खाली दिमाग चाटे। खटिया रहत भरे हम कहत है ना, भुईं बैठ के बतियावा जाए। नाय बनत बा कि अपनो खटिया पे बैठ जाए। अरे जीजी, तुहू बैठो, काहे खड़ी हउ? अब बताओ बहिनी, दिवाली के तैयारी तोहरे लोग के कैसन चलत बा? दिवाली के तैयारी ना जीजी, बहुत बढ़िया हमरे लोग के होत बा। शायदे ऐसन के तैयारी होत होई। अच्छा, जब दिवाली के तैयारी तोहरे लोग के इतना बढ़िया होत बा, तो हमरे लिए कुछ खाए पिए के ना लइबू? इतना दिन बाद तोहरे घरे आए है, तो तनी खाए पिए कुछ लेके आओ। जा रे छोटकी, तनी बड़की जीजी के लिए कुछ खाए पिए के लेके आओ। अरे बहिनी, इतना दिन बाद आए है, तनी कुछ बोल बतियाई लेवे दो कि तुरंते खिया के भगावे चाहत हो? तू ही तो कही हो जीजी, कुछ खाए पिए के लावे के, तू है हम जात रहे लावे। तो हम ही इहो कहत है बहिनी, तनी कुछ देर बाद लेके आयु। जीजी ना एकदम पगलेट हैं, अपना तो पगलेट है ही, हमहू लोग के पगलेट बनाए दइहैं। अपने दूनो बतिया कहत हिन, अपने कहत हिन लेके आवे के अपने कहत हिन खिया के तुरंते भगैबू का? दुलहिनिया, ए दुलहिनिया। ए दीदी, लागत बा अम्मा बजरिया से होइके आए गइन। गोड़ लागत है चाची। अरे काहे खड़ी हउ, आए के बैठो। एका अपना ही घर समझिउ, लजाइउ वजाइउ ना। एन्हे देखो, हमरे ही घर में आए के बैठी है, हमही से कहत हिन लजात काहे है, अपने घर समझो। जैसन हमार दूनो पतोहिए हैं, ऐसे उनके सहेलियो हैं। अरे दुलहिन, बहुत दिन बाद हमरे घर में आयु, काहे भुइयाँ बैठी है, खटिवा बैठो। नाही अम्मा, भुइयाँ बैठे अच्छा लागत है, ठंडा ठंडा लागत है। आओ तुहू बैठो। नाही नाही, हम ऐसे ही ठीक है, तू जहाँ बैठी हो वहीं बैठो। ए छोटकी दुलहिन, तनी एहरिया ना आओ तो। जा दीदी, अम्मा तुहे बुलावत हईन। छोटकी के है, तै है कि मैं हूँ? तोका बुलावत हईन। का कहत है अम्मा? का रे छोटकी, हमरे ना रहे पे जेका तेका ते बोलाए लेथे, ई कहाँ से आए गए? भगाओ एका। अरे अम्मा, हम का करे इन्हें बोलावे जाइब, अपने घूमत टहरत चली आइन। जब ई आवत है तबे हमरे लोग के दिमागवा मारत खराब कइके रख देत है। एका भगाओ यहाँ से। अब इहे देख बजरिया से झालर लइके आए गई, मारे रही सबेरे से दिमाग खराब कइके धइ दिए रही है। झालर चाही, झालर चाही, झालर चाही, लाए दिए झालर, लगावत जाओ। का हो अम्मा, ई झलरिया तू कहाँ से पायू? ई तो सबेरवा हम घुरवा में फेंक के आए रहे। ई कहत है न अम्मा, हमरे घर में नया झालर आया है, तो पुरनका उठा के हम घुरवा में बहाई दिए, उहे झलरिया तू लेके चली आयु। तनी देखी तो एक बार और। अरे मोरी माई रे माई, अरे हाँ, ई तो हमरे ही झलरिया है जौन घुरवा में बहाई दिए रहे। एकरे माने झलरिया इहे घुरवा में बहाए रही है। ई तो हमरे पतोहियन के सामने हमार पोले पट्टी खोल दीस। अरे बहिनी, हमें का पता रहा जौन झलरिया घुरवा में से लइके आए है, उ हमरे घर ही बैठी हैं, हमरे पतोहिया के सहेली हैं। अरे नाही दुलहिन, ई तू का कहत है? हम भला घूरे में से पुरान जाए के झालर लेके आइब? हम बाजार से खरीद के लेके आवत हई। अरे नाही अम्मा, हम ही तो घुरवा में बहाए रहे हैं, भला आपन झालर हम पहिचानिब नाही? ई हमरे ही झलरिया है जौन तू उठा के लेके आए हो। का हो बहिनी, दिवाली में घूरे में से झालर बीन के लाके अपने घर में लगावत हिउ? कहे होतू तोरे हथवा में लाके दे दिए होइत। चलो कौनो बात ना है बहिनी, तुहू का याद रखबू कि जौन झलरिया है बड़की जिज्जी के है, तोरे लोग जौन अपने काम में लगावत है वो। तब अम्मा, तोहार तो कुल पोल पट्टी खुल गए पतोहिया के सामने। त्योहारो में इतना कंजूसी देखावत हिउ। अरे दिवाली रहा, बाजार से खरीद के ले आए होतिउ, बाजार से खरीद के लायु ना, घूरे में से बीन के लाके पतोह के देत हउ। अगर ऐसन बात है अम्मा, तू कह देबू ना तो आज से अपने घर के कचरा घूरे में हम बहिबे नहीं करीब। कुल कचरवा कम दाम में तोहरे ही हाथ में बेच देब। देखो बहिनी, आज से अपने घर के कौनो कचरवा हम बहिबे नहीं करीब, कुल उठाए के बेच देब। अब बेचे के आगे पहले तोहरे बूढ़ा से पूछ लेब। हम तो जनते ही ना रहे कि हमरे घर के कचरवो लेवे वाला केउ बाय। लाओ अम्मा, 20 रुपयवा निकालो। कैसन 20 रुपयवा? जौन हमार झलरिया लेके आए है, 150 रुपया के रहा, हम तो तुमसे 20 रुपया मांगत हई। तू तो बहाए दिए रहू, हम तो घूरे में से लेके आवत है, कैसन पैसा? ये देख ले बहिनी अपने बूढ़ा का, हम तो कुछ ना कहे, अपने मुँहे कहत हैं कि घुरवा में से झलरिया बीन के लेके आइन है। अब की दिवाली में यह झलरिया लगैबू बहिनी। का हो बूढ़ा, आखिर अपने बेटउअन के नकिया कटवाई दिहू और हमरे लोग के बेइज्जती कराई दिहू जीजी के समनवा। ए अम्मा, बहुत कंजूस मनई देखे हई, लेकिन तोहरे जैसन कंजूस मनई नाहीं देखे हई, जे दिवाली का सजावट घूरे में से बीन के लेके